बैठा बहिनी। हाँ बहिनी, आ गए तो बैठा भैया है। और का हुआ प्रभा, हाल चाल? बड़ा दिन के बाद मिलियो। हाँ, सही कहियो, तरस गएन हम सब बतुआए कई हैं। का करी जीजी, घर के जंजाल से तो छुट्टिए ना मिलत बाय। अरे, जे बड़कनू भैया हमरे रहत हैं हुआँ बम्बई, उनके लड़का भवा रहा, तो वह सौरी सांगा सहित गयन न बहिनी। और कौनो दिना कहिया न याद करिहैं सभे, एक दिना खत्ती बूढ़ा बुढ़ऊ सभे मुहाए जात हैं। हाँ, सही कही बहिनी, और का जेरा खलिया ठीक रहत है? हाँ, ठीक रहत है जीजी, यहाँ इनके बिहावा ना परत बड़की जीजी के, तो अबहूँ ना आउते ने, ई तो कहा बिहावा परा तो चली आयन, सोचा पतोहियो जाब देख लेबै। अरे बहिनी, वह हमहूँ से देखेन, कहेन जाई देखे, नहीं तो चली जाई, तो देखो कभी आवे, होली होली पार कई के तब आई वही लगे। कहाँ देख पाओ, आई भाई सभे, अब बहिरवा ना निकली है, देखब चाहे। ई काहे हुआ, कौनो कमी बाय का? मुझे नाही लागत बा, नोखे में नहीं पतुआ है एक ठो। ओही रे हमार मैया, वो जनक राम पतुआ का हम सब देखा गया ना बहिनी, मुँह खोल बैठाई दीन ना हमें सबके आगे। और गवाइन, बजाइन, नचाइन, कुल कई के देखाइन हमें सबका। और ये नहीं निकरती ना। मुझे जीजी तोहरा भला बाय, बगलिए हम रहित है, यक्को दफा आज तक ना कहिन कि आप पतोहिया देख लियो। जौने खत्ती मुड़ मुड़ाए बाबा कहिन एकादशी आई है, यही खत्ती आयन जाब देखब सुनब रहब खाब पियब, वह बियाहे दिन नेउती नहीं तब से आज तक नहनाई कटाइन ही। ओही रे हमार मैया, अरे मने बहिनी हम्मे सब का न नेउते तो बात अलग का है। अरे हम सब अटीदार पटीदार न हुई, अरे तू तो पटीदार भाई हुआ मुनका है। पटीदरवा जाए चूल्हा भतारिया कहीं है। बाते हमरे लड़कन का बाराती नाई कहिन न है, रोत रोत कुल मर गया छटवरी के, लेकिन नाई कहिन। आ का कहा जाता है, ढूढ़ी बतासा जितना आम है, जैसे सबके घरे बैना दीनी, वैसे हमरे घरे बैना दीनी। कहा बहिनी, करे धरे दाँव तो हम रही, वा पुरबहा कहाँ गई, वा पुरबहा चूल्हा भतारिया गई वो, तो हम ही री जाई। अब दिया के दाँव तो हर जरा लुपुर लुपुर करे लगे, आज जी गलत कही तब कहा। अही रे हमार मैया, बिलाए ना गइन, धस ना गइन। अरे त हमहिन सबका का लदाए दे, नहीं जिज्जी परेशान नहीं, ना त हम अइबे ना करते। अरे का करी बहिनी, सबके खिया गइन त इनके खिया ना आया उते ना, ना त महाना मन थोई जा टोलवा भरिया मैया। अरे बहिनी, आई गई सब हुआ। पहले कही थे अम्मा। जनी के रहा बच्चा, दूध नहा पुता फला हमार बच्चा। का नहीं रे बहिनी, जिज्जी कहूँ देखते हुई हैं, अब आई हैं। जिज्जी हमार बड़ा जेरंग निरछल ही ने। हाँ बहिनी, वह दुल्हनिया का गेन्हा खाए के दिए, त कल यहाँ खाइस नाई रहा, पेट खराब है रहा तनी। वह ढूढ़ी बतासा खाई ने, पेट खराब है त खाई ना, त कहीं ना मैं जुनिया हमें दे दे परस के। वह लेकिन ना बहिनी दिए। अब यहाँ क्यों कहा बहिनी कि पतोहिया परस परस खवावत ही, त इतना गलत बात बाई हुआ। जैसे बिटिया तैसे पतुआ, कहूँ के बिटिया कहूँ के पतुआ है। हमें भगवान दीठू दिहा है, जैसे हम पतोहिया कदरिया करब वैसे बिटिया कदरिया त हुई। हाँ, तब बड़की अम्मा उ तो है ये बाई। हाँ, बड़की अम्मा तो बलाई दिया पतोहिया का देख ले खाए भई हुए तो जाई हम सब कोयर भूसे जून है गवा है। जाई ले आई हम जिज्जी। ये तो और तैयार रहती कुलवारी कहीं है। अरे नाही नाही बच्चा बैठो बतवा हम लिहा आई त है। अरे तू कहाँ चली हुआ पर भाई, इतना दिन के बाद मिली, बैठो बतुआव तनी भर। यहीं जइहें अब्बा आई। देखियो जीजी देखियो, अरे रिंचो भर भरोसा नाई बा भतार काटी खमजा ऊपर। का बहिनी तू ऐसा है, उ कुलवारी दौरी रहत है, उ तोहरा भगवान तनको ढंग से हु नाही दिया है। कौन जरूरी बा लबर लबर करे के यहाँ कुलवारी तू है? बैठ जा हुआ, गोड़ पिराए लाग हमार। देख ले बहिनी अपन पतोहिया, बादी में ना कहो कि ना देखेन हम। है ना, तो सब गुण संपन्न बा पतोहिया हमार। इनी बाड़िया यारा खोजता ये हमार पायन है, बहुत बिटिया बिचकायन हम। अरे बूढ़ा तो वैसे तोहर कदरियो होई। या जिज्जी गावे बजावे के आवत बा तोरा पतोहिया कहीं है? अरे काहे नहीं आवत होई जिज्जी, ये जमाना के बिटियन पतोहन का त आवते बा नाचे गावे कहीं है। अरे हमइन सबका नहीं आवत रहा कि मुरई गाड़ किधर है। अरे बहिनी, बहुत नीक गावत ही। हमही पिछोरा अपने बर्तन उर्तन मांजी त सुनित बाई गुनगुनावा करता है। एक बात है जीजी, गवैया के मुँह नचैया के गोड़ के रोक नहीं पावत है। अब पता चल जाए दूध के दूध, पानी के पानी, कितना नाचे गावे गावत है। हाँ, तब हमार पतुआ बड़ा नीक गावत ही, चाहे गवाए कहे तो देखाई देई। हाँ, हाँ जीजी, तनका गावा देखी, गाय वाय लेती। काल के दाम बियाह गवन ठाने तब के है, ई नहीं सब तो है ही ना। गाय जा बहिनी, गाय जा तब। गाइत है अम्मा। मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, सासू क्या खा के तूने पैदा किया, सासू क्या खा के तूने पैदा किया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। तेज हवा चले मेरा डरता जिया, तेज हवा चले मेरा डरता जिया, मैंने पल्लू से बांध रखा अपना पिया, मैंने पल्लू से बांध रखा अपना पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। अपने बलमा को देख मुझे ऐसा लगा, अपने बलमा को देख मुझे ऐसा लगा, जैसे बेलन से पापड़ को बेले पिया, जैसे बेलन से पापड़ को बेले दिया। मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। बलमा के संग मैं घूमन गई, मैं तो बलमा के संग कल घूमन गई, वो तो चक्कर खा के गिर गए पिया। मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। वाह रे जीजी, वाह रे जीजी, जवन गाना तहार पतोहिया गाया है नया जमाना का, कि तुसे का बताई। अरे जीजी, तो पतोह ना कोई नूर हीरा पाया है यू। भुतोई कटो की नचवे गई वो हैया है और एक तिनका तू रही खाई। हाँ बहिनी, तब तो हैया बाय। अरे जवन संस्कारवा दिया है भगवान में है रही, कहूँ अंते से तवाए ना जाई। ना, ना, जीजी, तहार बहुत नीक पारा हुआई। हाँ, अरे, दुनो जन के गुआई लाग बा जीजी, कौनो कहे के नाही है। अच्छा, तो चली तो बाय जीजी, हम बहुत दियर होत बाय, घासी भूसक जाए के बाय। या बहिनी, वही के चाहो नमकीनिया ना पीऊ हो? अरे नाही जीजी, पिया ना। आ बहिनी, बहिनवा दिया के रहा, तब बहुत दिन के बाद ही आयु। डुड़िया उड़िया त खतम होई गा बा, रसगुल्लवा बचा बा। वही कहा दई दे बच्चा, हमन न त मंगाई बा, लाई बतासा तब दई दिया बा तुहे सब का हम। का करी बहिनी, न तारी इंडियन के लड़कवा दलिद्दर हुआ त इनका हैया पकड़ाई, मारी लूट खाई डारत है। अरे कौनो बात नाई बा जीजी, जब हुई तब दिहा, तोरे कन हम माख नाई लाग है, कहूँ हम बाहिरी ना हुई, घर के मनई हुई। हाँ, हाँ, चला जीजी, बड़ा देर होत बाय।